पियाई दा पनिया हो, पियाई दा पनिया, अरे जिभिया जरल बा जलेबी से, पियाई दा पनिया। जीजा, ई तू सीटी मारे है हमें दिया का, हाँ? नाही चमेली, तुहैं दियख के अपने मनन मुँह सीटिया निकर जात है। एकदम हम काबू में नाही रह जाइत और का कह जाई चमेली। अब ई कवन बात होत है जीजा? मने अकिल बुद्धि तोहार कुछ ठिकाने है कि दीदी मुड़वा कुछ पटक दे है, अकिलिया खसक गए है तोहार? अरे नाही भाई, अइसन कौनो बात नाही है चमेली जी। तुहैं जब पहली बार हम देखेन ना, तबै उखड़ परन रहा, लेकिन अब का करी, जवन नसीब में लिखा है वह तो होत है। उ कुल हम ना जानी जीजा, अब हमार बियाह गवन होइगा तब का पीछे पड़ा है बिना मतलब के तू? इहै सच्चाई जाने खरती गजोधर पांड़े के रात दिन उंघाई नाहीं लागत। यका हमें बताओ कि मिसिर जी में ऐसा कवन खास बात है जवन हमरे में नाहीं है भैया? मने जीजा तोहार दिमाग उमाग तो नाहीं खराब होइगा है, तनिका बुद्धि विवेक का इस्तेमाल करो, जानो? जैसे अबहीं तक तो बुद्धि विवेक इस्तेमाल करे कहूँ मौका पायन नाहीं, अब तनिका फुर्सत में न तो अकिलिया तो लगावा चाहत रहन, यही तो तुमसे बात करी था। जीजा, एक बात का तू जान लियो, अगर दीदी का कौनो मेर भनक लाग गए तोहरे यह हरकत के, तो तोहार करनी बिगाड़ देहैं, करनी। जा साई चमेली, अपने दीदी के नाम लइके दिमाग का दही न करो। तुहैं हमसे बतुआ को बतुआ, ना चली जाओ यहाँ से। एक बात बताओ जीजा, जैसे 45 साल के तू होइ गयो, अब दूसर अवस्था आइ गए, अब प्रेम से मोहारे बैठ के अपन खेत बारी लड़का बच्चा देखो, भगवान का नाम लियो। अब ई नैन मटक्का करब तुहैं शोभा नाहीं दियत जीजा। मने मिर्चा झुराई जात है तो का ओकर तिताई खतम होइ जात है? हमसे बतुआ हुए बतुआ, बिना मतलब का आस्था चैनल ना चालू कर दिया हियाँ। हाँ सारे, जब हुए तब दूसर अवस्था आइ गए। अबहीं बार हमार 100 में 70 करिया है, दांत महजूद है, आँखी में चश्मा लगबे नाहीं के, अबहीं बुढ़ाए थोड़ो गयन है हम। एक बात का तू खूब नीक के जान लियो चमेली, गजोधर पांड़े के जंगरे के कौनो ओर छोर नाहीं है। मौका पर जाए तब हाथी से बाज परी, हाथी से। मने दीदी से हमरे जीत पउते नाहीं हो, हाथी से न जानी का जीत जाबो तू। यक्के दाईं भजाए पटक दी, परान निकल जाई तोहार जीजा। यही से फालतू बतकही न करो, हमें जाए दो जहाँ जाए थे। अरे देवी जी, मेहरारू से हारन में भलाई है, उनसे जीते बड़ा भारी नुकसान है भैया। कौने मेहरारू से हारे फायदा है? यहाँ देखो, हमसे बात करो, हमसे। नाही, नाही, मनफैला, हियाँ मेहरारू के कौनो बात नाही होत रही। हम क्रिकेट के बात करत रहन, और ई कहत रहन कि जैसा क्रिकेट में जौन टीम दूसरे नंबर पर आवत है, तेहू का कुछ न कुछ प्राइज मिल जावा करत है। तो तू क्रिकेट के बात करत रहो, तो ई छगड़ियन से मिमियात काहे चालू कर दिहो तू? यस है कि जब हम तुहाँ ऊपर से तरे तक एक दाईं खाली देख ले, तब जान जाइत है कि तू कौने करने में लपटियान रहो। यही से हमसे उड़ा जरूरत है ना, ये का जाने रहो। ना, ना दीदी, क्रिकेट में बात करते हैं या कहूँ कमेंट्री वमेंट्री बोले गए रहे ना, तो वह हार जीत के बात कही हुआ रही हमसे। ए चमेली, तू इज्जत से हमरे पीछे ठाड़ हुआ, तो कहाँ टहरा करती हो इनके आगे पीछे बिना मतलब के? इन्हें ना जानती तू? हाँ, अब बताओ कौने क्रिकेट के बात होत रही और तू कब से इतना बड़ा क्रिकेटर हो गयो, हैं? सोझे बैट पकड़े तोहरे नाहीं आवत तो चले हो तू क्रिकेट का ज्ञान दिए। हमें साफ साफ बताओ कौन चर्चा होत रही है? 1.5 घंटा से हम छत पर से देखी तो तोरे दुनो जने कहीं। नाहीं, नाहीं देवी जी, चर्चा और खर्चा कुछ नाहीं होत रहा हियाँ। जैसे चमेली इतना दिन बाद आई रहा, और बियाह के बाद तो पहली दफा आई है, तो वनही से कुछ हाल चाल पूछत रहन और कौनो बात नाहीं रही। और दूसरी बात, तोहार बहिन हुआ, जब तू चाहबो तबे उनसे बतुआब। तू एक दाईं खाली मिनहा कह दियो, उमिर में इनके लंग ताकब नाहीं घूम के हम ददई। हाँ, तो हम यह चाहित है कि आज के बाद घूम के ताकब ना इनके लंग, जानो? अब गोड़ छोड़ो और मनई चल के मोहारे बैठो। मने तोहार आदेश आज तक कब्बो हम टारन है, जवन तू कहो तवनै सही है दादा, चली थे यही लागे। देखे भैया तोरे लोग गजोधर पांड़े से कुछ सिखाओ। मेहरारू जैसे तोरे लोग का कौनो गलती पकड़ पावे, फट से गोड़े भराए जाओ, दुनो गोड़ पकड़ के छान लियो, बस जान लियो कुल से फुर्सत पाए गयो।